हमें सोचना था, का होगा, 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 हमें सोचना था। ला जल्दी जल्दी पनिया भर के अब बर्तनवा धोई लेई हाले से। हाँ, इतना सारा कपड़ा रहा कुल फींच के फैलाएन, और जल्दी से माज धोई के जाई तनी भर आराम कइ लेई। थक गए सुबेरे से करत करत हमहू। का करी, केउ हइया नाई बाटे आगे पीछे जौन साथे मिलके करवाए उरवाए लियाए। अब अकेले कुल करे धरे के पड़त है ना, हमहू थकी जाइला करत करत। दुलहिन, ए दुलहिन! ये अम्मा का गोहरावत ही? अम्मा, का हुआ है? बताओ। अरे दुलहिन, तू यहाँ बाटिउ, आ तू हम पूरा घर में हेर डारेन। ये दुलहिन। का हुआ अम्मा? ये दुलहिन, का करे जात हयू? अम्मा हौ, अब खाना पानी बनाए लिहन, ओकरे में सब खाई पी लिहिसि, कपड़ो लत्ता धोए लिहन, तो सोचेन ये बर्तनवा धोए के आ जाए तनी भर आराम कइ आई। बताओ अम्मा, का भय? नाई दुलहिन, जब आराम के बात है तब रहइ दियो, कौनो बात नाई है। काहे हमार सासू अम्मा, काहे मुँह लटका लिहू? का है के बताओ अम्मा, बताओ, हमरे करे लायक होई तो हम जरूरे करब। बोला सासू अम्मा। नाई कुछ नाई रे दुलहिनिया, रहइ दियो, हम बाहर में से मंगाई लीथा है। बाहर से मंगाई लीथा? ई का कहत हू हमार सासू अम्मा? हाँ दुलहिन, अब कहत हू माज धोई के जाए तो आराम करे, तब हम तोहार आराम थोड़ी ना हम हराम कर सकी था, ई नाते रहइ दियो। ए बहिनी, जा भैया से अपने कह दे कि बाहर ही से कुल ले आवे। का लावे के सासू अम्मा, का करे के, कुछ तो हमें बताओ, हाँ? अरे भौजी, अम्मा नाई बतइहैं, अम्मा के प्यारी लाडली दुलारी पतोहिया है ना, इसे अम्मा नाई कुछ बतइहैं, हमसे सुन लिया। उ का है ना, हमरे ससुरार वाले आवत हइन, हमार सास, ससुर, नंद, देवरान, जेठान सब आवत हइन हमार घर दिया खाए। घर दिया खाए? हाँ भौजी, जब से हमार बियाह भा तब से हमरे घरे दुआरे कहाँ आई हिन। वो बूढ़ा जनवार हिन और घरा भर नाई आई हिन ना, तो कहिन चलिए से घूम टहर आई, से मिल भेटाई आई सबसे, तो वह आवत हिन। तब अब जाती हू तू सूते, तो वह अम्मा कहा जात रही कि कुछ बनाई डारती हूँ, जैसे मर मीठा में और पकौड़ी वकौड़ी छान डारती हूँ, अपन नाश्ता वास्ता बन जात घर ही, नाई बाहरवा से मंगावे के परत। तो अम्मा खुद के कह नाई पावत ही तरह से ना, इसे हम ही बोल दिहन। लेकिन कौनो बात नाई है, होटल जिंदाबाद है ना भौजी। ठीक है, हम जाए तो भैया से कह दिया भाई और ले आवे जाए के कुल होटलवा से, का करे के, पैसा खर्च होई और तो कुछ होई नहीं। अरे हमार प्यारी सासू अम्मा, तू इतना काहे हिचकिचात है? अरे पतोहिया तहार कौने दिन रात का है, आ? हम बनाए नहीं? अरे ना तो बात आवत हिन तो आखिर हम का करे का है? ना रहे दियो, बाहरे से ना मंगाओ, हम कुल बनाए डारब, जौन जौन हुआ था करे ही कुल बनाए डारब। का करे के जाबर रुपया पैसा खर्च कराए? हाँ बहिनी, जाना तो बाटे, ऐसा है तो कुछ कमाई धमाई हुआ था ना, या लड़कन के सब यही है अपन घूम घूम विदेश विदेश परदेश जाबे नहीं करतीन कि चार पैसा मिलाए, तब का करी रे बहिनी? तहू का आराम करे के रहा, इसे हम नहीं बोलन। अरे हमार सासू अम्मा आराम कर मारो गोली, ना तो बात आवत ही हमरे घरे हम जा आराम करे, सूतब हम। ऐसा नहीं है सासू अम्मा हो, इज्जत बेचनी ना ही हम, हम सारा काम और जौन भी कुछ बनाए चुनाए कोई सब कुछ हम कर डारब। तू सब हमरे पे छोड़ दिया सासू अम्मा, बस जाओ, जाओ अपन बैठ के बोलो बतुआओ अपने समधिन से और अपने बिटिया के ससुराल वालन से। ए बहिनी, तहू अपने भौजाई के मदद कराइए, ठीक है? लेकिन अम्मा, हम कैसे मदद कराइए बे? ते जनता है हमरे ससुराल वालन का, अगर साथे नाई उठब बैठब तो उन्हें सब रिसियाई जइहैं। अरे नाई नाई, बहिनी का जरूरत नाई बाटे हमरे साथे करावे धरावे का, हम कई लेबू, सब हमरे पे छोड़ दियो सासू अम्मा हो। तोरे दोनों जनी बोली बतुआयो, अब बाकी नाश्ता पानी के सब व्यवस्था हम कई लेबे, सब कुछ हम थाम लेबे, चिंता ना लियो सासू अम्मा। सही में हम बहुत किस्मत वाली हई, जौन हम अतनी अच्छी पतोह पाए हैं नीक के। हाँ, गौवा देसवा में उजागिर कर दियो हमार नौआ कि हाँ, फलनिया के पतोहिया एकदम खूब नीक के हई। कब्बो ऐसन हमार बात नाई है कि हमार दुल्हनिया काट दिया, हर बात हमार मानत ही, हर बात। हाँ, और का हमारे सासू अम्मा, तोहसे बढ़कर ना हमार केहू है और ना ही केहू हुई, जानियो। हम तोहरे ऊपर जनवा निछावर कर दिया, ई काम बूत का हुआ है। अरे हमार मटका दुल्हन, जुग जुग जिया, जुग जुग। ए माँ, तब वो खाना नहीं खाई हमरे ससुररिया वाले? अरे हाँ बहिनी, ई तो हमरे यादे नहीं रहा, खानो पानी बनावे के परी। ए दुल्हन, उनका ससुरी में नाश्ता नहीं बहिनी, खानो पानी खाए के जइहैं। अब का होई बहिनी, हमरे मटके पतैया पे तो जानो बहुत भार पड़ जात है दादा, बहुत भार पड़ जात है। अब का करी, खाना पानी बनाई के नाते बाते के साथे बैठी, कुछ समझे में नहीं आवत है हमरे। का करी, हम इतना अपने पतैया के ऊपर भारा नहीं दे सकी थे, अकेले बेचारी बनाई करी धरी, कैसे कुल कर धर पाई, कुछ समझ में नहीं आवत है। हमें तो बहुत चिंता हुए लागे अब तो। हाँ, ई नात बात का का करे के आवेनी हमरे घरे दुआरे। हाँ, जानत हिन केहू करत सकित है। चुप रहो, अब हम चुटकी बजाइता कुल काम धाम कुल कइके धइ दिया बाय। हाँ, तोहरे लोग चिंता ना करो, बस बुलाओ जेका जेका बुलावे क होए। हाँ तो दुलहिन, 20 लोग हईन, ध्यान में रखियो दुलहिन, ठीक बाटे? ए बच्ची, चल, चल दूसर कुछ काम कराई लेते हाली हाली, चल झाड़ू वाड़ू लगवाई ले, चल साफ सफाई कर दे, चादर वादर बिछाई दिया जाए, आओ। हाँ, हाँ अम्मा, चल। 20 लोग। मोटका दुलहिन जल्दी करू, जौन करी तौन, हाँ, लुसरे लुसरे ना लगायू। ठीक है अम्मा। अकेला हम 20 लोग का खाना कैसे बनाए पाइब? अरे दादा रे दादा, का करी हम? हमें तो कुछ समझ में ना आवत है। हम अपने सासू अम्मा का मना भी तो नहीं कर सकत रहन, उन्हें हम उदास नहीं देख सकित है। और तो और हमसे रिसिया जाइए तो हम केथू में नहीं रह जाब। कैसे तो कुल काम बूत कई के कुल हटा रहन हाली हाली कि जाए थोड़ा आराम कइ लेई, दइयो तनी सुख मिल जाए। काम करत करत ही हालत हमार पस्त होई जात है। आराम करे चलन तब ई आइ गए हमरे मूड़ी पे। अब चलो, दो चार 10 लोग का हुआ तो दो चार 10 लोग के, 20 लोग का खाना बनावत है अकेले। कैसे हम बनाए पाइब हे भगवान, मदद करो, मदद करो हमार। लाओ हाली से माजी लेई, ओकरे बाद में तब खाना पानी में जुटी वही लागे। सूते उते तो है नहीं बता हमार। देखा अम्मा, कुल आखिर मटकी भैंसिया, तोर पतोहिया जौन बाटी कुल कई के धई दी सकिया। अम्मा कुछ करही के नाई पड़ा, हमरे ससुराल वाले आइन, आ खाए पी के आराम से मुस्टुंडा होई के चलो गइन। आ एक तिनकिया नहीं हमें तारे के परा। मान जाए परा अम्मा, कितनी सीधी सादी बउरही पतोह पाए है तै। भैंसिया का भले से मोटा ही, लेकिन काम करे में एकदम आगे ही आगे। हाँ रे बहिनी, और ई नाई जाने कि सब काम धाम ऊ करिस, बनाइस चुनाइस ऊ मटकी हमार पतोहिया, लेकिन ना हम तुअर चलाएन कि सब हमार बिटिया बनाइस ही, सब हमार बिटिया करिस ही। अरे जौन हमार मटकी पतोहिया बाटी, ऊ एको काम नाई करत। जब से हमार बिटिया आई तब से कुल करत धरत ही, सब ये बनाई के दीस ही, तोरे लोग खाए हो। सब तोरे इतना नाव करत रहे, इतनी बड़बड़की करत रहीन कि काव बताई। और तो और कहे कि ससुररिया में नाई करती, नैहरवा में इतना कैसे कई दी हमार पतोहिया। तो हम कहन कि अरे भाई, महतारी हुई तो सिखाई समझाई थे, तो करत धरत तो हई, अब जाई तोहरे किया तो तोहरे किया करी धरी। अरे सब बहुत नाव करत रहत तू का, बहुत नाव करत रहा, ओकरे मने 500 रुपयो दे के गई कि अपने बिटिया के दे दियो। ला अम्मा, दे, दे हमार पैसवा ला निकाल। हाँ, हाँ, दे इधर रुक। ए, ते 500 मांगत रहे, हम तो का कती इतना कुल धरे रहन दिया कती। ले, आखिर हमार नोखे का एक ठो बिटिया बाटी, इतना ना दे तो कम है। अरे अम्मा तो कितनी नीक है, लाओ, लाओ हमें दादा। अब तो हम जम के शॉपिंग करब इतने से। ए ब्लाउज भीतर धइले, धइले ने मटकी देखी ना, तो कही देखो, हम घर के सारा काम बूत करी थे, मैं 1 रुपया नहीं देती। अपने बिटिया के देखो, कितना तरी तावड़ी गाजत बाटी, तो लुकवा ले ब्लाउज के भीतर, लुकवा ले। हाँ, मैं सही कहा था, लुकवा ले था। ठीक है, कर फोन आई गया। हेलो, हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। और कहा? ये मेरी अम्मा, ये बहिनी तुम्हार मौसी हुआ है, वह फोन करे ही। और कहा बहिनी हाल चाल? ठीक है बाटे दीदी हमार, अपने कहा? अब हमारा ठीक है। ये बिटिया के ससुराल वाले आ रहे, कुल हुंडी भारा उठावा रहा गवा गए, ओकरे ने खवा पियाए के खुश कई के भेज दिया गवा गए। हमारे दोनों मिलिन, हम हमार बिटिया। काहे पतोहिया नहीं करी धरिस कुछ? अरे बहिनी, ये तो करते धरते ही, ओकरे में कहाँ कसर है? वह करती धरती तो कहे हमें से करे का जरूरत पड़त। काहे दादा, आए रहन तो तोहार पतोहिया बहुत करत धरत रही, ये अचानक कैसे, कैसे कुल छोड़ देस काम बूत? बूढ़ पुरनिया से काम करावत ही दादा। अरे करावत धरावत ही, अरे वो बहुत काम धाम करत ही, ऐसन बात नहीं है। मटकी पतोहिया हमार बहुत अच्छी, बहुत सुशील संस्कारिक ही। अबही तो कहत रहे दीदी कुछ नहीं करौती, ये अचानक तुहा का होई गए? अच्छा होई, छोड़ा वो कुलिए, हम का कहत रहन कि तारे छोटके बेटवा का कहा तो रिश्तवा भेजी, बहुत नीक लड़की बाटी, खूब सुंदर है, खूब संस्कारिक बाटी, हमरे आँखी देखा है, कहा तो बातचीत करी, अगर करे की इच्छा हुआ बेटवा का बियाह बताओ। सुंदर ही सुशील है, हमरे मटकी पतोहिया जैसन ही। अरे तो काहे ना है, काहे ना है, कहिया बा, बिल्कुल कहिया बा। का अम्मा, का कहा थी मौसी? अरे कहा थी तोरे भैवा का बियाहे का भेजे कहा थी, तो का कही? अरे अम्मा, कब करबो? जवान तो होई गे भैवा हमार, आखिर पुरनिया कह देबो तब करबो, कह दो भेजे जाए। हाँ, चट मंगनी पट बियाह कह लिया, हम यही आखिर है, हमरो गौन चला जाए तो नहीं ठीक खाई। हम का आवे जाए परी बार बार, हमेशा हमेशा के लिए भाई है, ओकरे बाद यक्के लागे जाब, भौजाई जाई सबके देख सुन के, तब कह दो कि भेजे। हाँ बहिनिया, ठीक बाटे, भेजो। हाँ, हमार बिटिया राजी बाटी, कहती कि कह दो मौसी से कि भेजे अपन, दोनों भौजाई के मुँह देख ले, दोनों भौजाई के साथे रह ले। हाँ, नहीं गवन वन चला जाए हमरे बिटिया का तो नहीं ठीक पड़ी ना। ठीक है, तो हम बात करी तो है ना, ठीक है, ठीक है, काटो। ए अम्मा, हेलो, खनवा खाई लिया। हाँ, तेज लाग है। आ तोहार मौसी फोन करे रही, कहत रही तोरे देवरू कत्ती रिश्ता पठावे का है, तो कह दिहन कि भेजो, कइ डारी हू का बियाह अपन होइ जाए, हू का लड़के बच्चे अपन हू मुँह देख लियाई। हाँ, नहीं कब अखिया मून लेई, कोनो पता नहीं है। अरे हमार सासू अम्मा, ऐसन काहे कहत हो? भगवान ऐसन कब्बो ना करे, हमार उमर तुम्हें लग जाए, पर हमरे सासू अम्मा का कुछ ना हुए। लियो खनवा खाओ, दवाइया लेके आई था सुगरवा के तोहार। हाँ लाओ दुलहिन, भतवा नाई खाबे, रोटिए भर खाबे, भतवा निकाल ले जा दुलहिन। ठीक है अम्मा, भतवा निकाल ले जाई थे, आ लो खनवा खाई लियो। ठीक है, अया बहिनी, तू चलो खाई लियो, तोहरो निकाल देई। चली कहाँ भौजी, यही ले आओ घमवा अम्मा के सतवा मुँह बैठ के खाई लेई। हाँ, शायद घामे खाओ तो बड़ा नीक लागत है, दुई कवर ज्यादा खाई जाला। ले आओ, ई खनवा मुँह खाई लेई बैठ के अम्मा के सतवा। ठीक है बहिनी, ई ले आई थे तोहरा हम। पतुआ तो बहुत सुंदर देख के आए हन, अब ये सोची थे चट मंगनी पट बियाह कई डारी। हाँ अम्मा, छोटकी भौजी बहुत सुंदर ही, पातर कहीं सुडवल के, नीक तो हई भौजी। कई डार अम्मा बियाह ये सावन तो कही थे। या हमार सासू अम्मा, यही खटिया निकाल दी, यही सुस्ताबा कि भीतरा चलबो सुस्ताए के? तोरे लोग बैठा ना, हम जाई कुछ बनाए डारी, खाई लो, भुखान हुआ बा। नहीं मोटकी दुलहिनिया, भूख तो नहीं लागे है, लेकिन जा खाना बनाए डार, अब 2 घंटा बाद भूख लागी तो खाना खाई लेबे, ठीक है? और पानी लाई दे दे हमें एक लोटा। ठीक है हमार सासू अम्मा। बहिनी रे, हमरे तो चिंता धइली हिस। देख तो आए हन, कहू दिहन कि हाँ पसंद बाटी, लेकिन अब बियाहवा के मामलवा जौन है तौन फंसत है। का अम्मा, का फंसत है, बता? बहिनी रे, बेटउआ कुल यहीं आइ गए हैं, आ जौन कमान धमान रहे तौन कुल यहाँ वहाँ एंके बैंके में पैसा पड़ा है कि तो हम निकारी जेवर पात बनवावे कती तब बियाह करी लागे छोटके बेटउआ का। का करी, कुछ समझी में नाहीं आवत है। अरे अम्मा, काहे बैंके सैंके में जौन रखे तो निकारबे, उ तोरे पुरनिया भए कामे आई, कुछ ना निकारे पैसा कौड़ी जाने। अम्मा भाई, हमरे गौनवा में तो लागी कि नाहीं लागी, देबे कि नाहीं बेट से ठियन टियन जौन कुल हुआ था बिटियावा का अपने, हाँ? थोड़ा बहुत तो दहेजो पानी दिया पाई भी, उतना कुछ दिहा नाहीं है। अंगूठी अंगूठी, सीकर उकर अभी अपने दमदा का दिया परी, कुल बनवान हुआ परी, हमहू का कुछ ना कुछ दिया परी, जब गौन नाहीं गा है हमार तब हमरो बारे में सोच। तब का करी रे बहिनी, कि तो कैंसिल कर देई, अगले साल बेटवा के बियाहवा करी। फिर सोची था कि इतनी नीक लड़की मिली ही, नाई कइ लेबे सो बियाहवा, त पछताए को होइ जाई, यार वार होइ जाई, तब ये सोचब कि कइ लिया वतन तब ठीक रहत। लेकिन अब ये जेवरवा पतवा का बाझा था है, कहाँ से का करी, कैसे दियाई? अरे अम्मा, ते कहाँ तना चिंता लिया थे, त भौजी का जेवरा कौने दिन रात के कामे आई, बता। अरे बच्ची, का कहत है? अरे ओका दे दिहन तब मांगी का वसे? हाँ तब का, आज अर्जेंटिंग पड़ा है तब वह नहीं से मांग के और वह डलवा चढ़वा दे, हम तो कही थे। हाँ, केहू का नाम नहीं लिखा है, वैसे भी तही दिहे रहे। दे दियो तेकर मतलब नहीं होने का वही गए। चढ़वा दियो, अपन निकवाई लो, ओकरे बाद बिहान के देखा जाए जौन होई तौन। अरे वाह बहिनी वाह, का आइडिया दे। आज ते ना होते तो हमार का हुआ, हम तो ये सोच में पड़ जाई थे। हम वही मोटकी दुल्हनिया से सारा का सारा जेवर फुसलाई ली थे, और वह डाले पे चढ़वाई दिया बा। हाँ, काम हमार एकदम फिट हो जाई मामला। अरे, हमार सासू अम्मा, का होई गए हमार सासू अम्मा? काहे उदास होई गए? काहे मुँह लटकाए के मुड़वा पे हथवा धरे आयु सासू अम्मा? तब का करे भौजी, मुड़वा पे उदास होई के हथवा ना धरे तब? तू ही बताओ, नकिया जानो अम्मा का कट जाई खंच से। ओ का बहिनी, काहे अम्मा का नकिया कट जाई, हैं? का ऐसन बात होई गए? अब लड़किया तो देख ही आई ही और हमें हाँ भरी आई ही। अब यहाँ से कैंसिल करिए तो इज्जतिया तो अम्मा का जाबे करी। कहिए काहे दादा देख सुन के गई तो काहे कैंसिल करत ही? कौन कैंसिल करे वाली बात है? इतनी नीक तो है हमार देवरान, अच्छी तो है, काहे कैंसिल करी है? अरे भौजी, अम्मा से गलती होई गए, बजट तो रहा नहीं और लड़की देख ही आई। अब जेवर पात बनवावे का तो मसुअट बाटे नहीं अम्मा का, तो कहा था कि अब कह दियो कि ना, अब ये सब बियाह कर पहिया अगले साल करिए, का करिए तब? बहुत बड़ी गलती होई गई। हम अपने बहिनिया का मना कर दिया रहा कि नहीं बहिनी, ना जाबे लड़की फड़की दिया खाए। हाँ, पैसा कौड़ी है या नहीं है, जेवर पात बनवावे का। नहीं भसवट भाई, ऐसा बियाह करे के झूठा चली गए हम अपन बेइज्जती करावे। जब मना करे खे दादा, हमार बहुत बेइज्जती हुई, गौवा समझवा में बहुत बेइज्जती हुई कि फलनिया लड़की देख दिया कैंसिल करत ही। अरे दादा रे दादा, हम तो कहूँ मुँह देखा लायक नहीं रह जा। ऐसा रहा तो हमार बेटा वो नहीं पूछी जाए। इतनी मुश्किल पे इतनी नीक पतुआ पाए रहन अपने मटकी पतैया खान। इतनी काम करन तू, इतनी नीक सुंदर सुशील कुलवर से गुणवान गुणवंती रही हमार जानो। नौकी पतैया एकदम बड़की पतैया पे गए रही जानो, वही मेर मिल गए रही संजोग से, लेकिन लागत है किस्मत में नाई बाटी हमें बड़की पतैया खान पतुआ। हमरा बेटवा का जिंदगी नाई बहुरी, नाई बहुरी। माँ, तू ऐसे रुआओ लेकिन हमरे बेटवा के बियाहवा करवाइ दियो, करवाइ दे दुलहिन, हाथ जोड़ित है, हाथ जोड़ित है दुलहिन। ऐसा हमार सास कहे हुअती, हमरे आगे हाथ जोड़े हुअती, तो हम अपन परनवा निकाल के उनके हाथ में धइ दिया हुअतन। ई जेवर पात का चीज रहा? उ जेवर पात आखिर कौन काम का, जौन हमरे अपने के कामे ना आवे? ए अम्मा, जब ऐसन बात है, हमरे जेवर पात दिए तार इज्जत बच जाए, तो हम अम्मा अपन जेवर पात दिए के तैयार ही अम्मा। तू चुप हो जाओ, ना रो, हम तोरे आँख में आंसू नहीं देख सकित है। जैसन तू कहो हमार सासू अम्मा, जैसन तू कहो वैसे हुई। तू चुप रहो, तू चुप रहो हमार सासू अम्मा। हम अपने ससुराल में सिर्फ खुशहाली चाहित है, दुखाली नहीं चाहित है सासू अम्मा। चुप रहो, तोरे खुशी में ही हमार खुशी है। सही में दुलहिनिया, आखिर ते हमें खुश कई कही माने। आज फिर से कहित है, बहुत नीक पतुआ पाहन, पूरा गौवा जहरवा में ऐसन पतुआ केहू के नाई होई, जैसा हमार मटकी पतुआ बाटी। जुग जुग जिया हमार बच्चा, जुग जुग जिया। आई हो ससुराल बहू, जरा धीरे से पाँव रखना। आई हो ससुराल बहू, जरा धीरे से पाँव रखना। आई हो ससुराल बहू, जरा धीरे से पाँव रखना। अपनी सासू को सासू ना समझना, अपनी सासू को सासू ना समझना। हाँ, अपनी सासू को सासू ना समझना। देंगी माँ का प्यार बहू, जरा धीरे से पाँव रखना। आई हो ससुराल बहू, जरा धीरे से पाँव रखना। आई हो ससुराल बहू, जरा धीरे से पाँव रखना। अपनी ननद को ननद ना समझना, अपनी ननद को ननद ना समझना। हो अपनी ननद को ननद ना समझना। देंगी बहन का प्यार बहू, जरा धीरे से पाँव रखना। देंगी बहन का प्यार बहू, जरा धीरे से पाँव रखना। आई हो ससुराल बहू, जरा धीरे से पाँव रखना। आई हो ससुराल बहू, जरा धीरे से पाँव रखना। आओ, ले आओ दुलहिनिया का ई ढकिया में गोड़वा धराए धराए के, ले आओ। हाँ, हमार सासू अम्मा, जरूर। चला छोटका, ई ढकिया में गोड़वा धरो और धीरे धीरे चलो घरा में। शादी के बाद। या छोटका बड़का दुलहिन, कहाँ है यू? जी अम्मा जी। हे दुलहिन, जैसा कि आज ई छोटका के मुँह देखाई हुआ है, तो हम अपन कुछ सहेली और कुछ आसपास पड़ोसन वालेन के हम मेहरारून का बलाई लिए हैं, जे हमार खास है। तो जातू दोनों जनी मिलजुल के और बनाए डारती हूँ खाना पानी मिल के। ठीक है अम्मा, जैसन आप कहो। हाँ दुलहिन, कम से कम 40 मेहरारू हईन, काहे कि जेकरे जेकरे हम गए हन, तेका तेका तो बलाही के परी, तो सब आवत हिन, तो खाए हन तो खवाही के परी। तो जाओ, जा पनीर का सब्जी और मशरूम का सब्जी, दाल भात और दुअस्ती रोटी, कुल जाओ, बरह बिंजन पलट डारो, जौन जौन तोहर सबका आवत हुआ है। उ हर एक चीज बना लियो, जौन आवत हुआ है। एकदम बढ़िया टाइट भोजन रहा है, मस्त। केहू धित्कार के ना जाए पावे, छिछियाए ना पावे। बढ़िया स्वादिष्ट खाना बनाओ जाओ दोनों जनी मिलके। लेकिन हे हमार सासू अम्मा, जब हमार मुँह देखाई हुए, तो हमें तो सबके बीचे में बैठे के परी ना, तो हम खाना कैसे बनाए पाइब? तो कही तो सासू अम्मा, एक काम करो, बाहर से ही ऑर्डर करियो। हाँ, काहे कि बड़की जीजी तो अकेले बनाए नहीं पइहैं, और हमें तो मुँह देखाई भाई करे के पड़ी, तो सबके बीचे बैठे के पड़ी, नहीं कहिहैं नौकी दुलहिनिया कहाँ है, जौने का मुँह देखे के है। पता लागी कि भंडारी उल्टत ही रसोई घर में, तो तहार और बेइज्जती हो जाई सासू अम्मा। तो हम का कही थे ना कि तू बाहर से खाना ऑर्डर कर लियो। हाँ, अनाय दू ठो भंडारी बलाई लियो, अपन उल्टी पलटी खवाई बनाई, का करे के रही। और इतना तो है नहीं कि दू चार 10 लोग हईन, 40 मेहरारू हीन, 40 मेहरारू के भार जानत हो, बहुत बड़ा होइगा है। तो बना लियो दू ठो, या तो भंडारी बलाई लियो, या तो बाहर से खाना ऑर्डर कराई लियो। अरे दुलहिन, तू काव कहत हो? दू दू पतोह आछे तो हम भंडारी बलाई, या बाहर से खाना ऑर्डर कराई, ई तू काव कहत हो? हाँ हो छोटका, ई तू काव कहत हो? बाहर से खाना मंगावे का मतलब बहुत रुपया का खर्चा होइगा। और अंडारी भंडारी कहाँ मौके पे मिलत है? तो दीदी तू ही बताओ, 40 लोग का खाना तू अकेले बनाई लेबू? हाँ बनाई हमार मोटकी दुलहिनिया। हाँ, ऊपर से अपना तो काटते हो और हमरे मोटकी दुलहिनिया का पत्ता काटत हो। अरे हमार सासू अम्मा, हम केहू क रोकित नाई है, लेकिन तू ही सोचो, बड़की जीजी अकेले कैसे 40 मेहरारू के खाना बनाई लीहैं? ए छोटका भौजी, तू ज्यादा ना बोलो, बड़की भौजी ना ई कुल काम में ऑलराउंडर ही, वह बनाए चुनाई लीहैं। हाँ बहिनी, हम बनाई लेबे, तोर जरूरी नाई है छोटका, ते अपन मुँह देखाई के रसम आराम से करे, हम अकेले बनाए चुनाई लेबे, कौनो चिंता वाली बात नाई है, हम ऐसे से बहुत बनाए उनाए हन। हाँ, हम बनाई लेबे। देखियो छोटका, देखो, बड़की पतुआ जैसन बनाओ, पतुआ हुआ ना तो ऐसे एको रुपया हमार खर्चा नाई करौती, सब काम अपने कुल कई के धई दिया। अरे तो हमार प्यारी लाडली दुलारी हमार बड़की पतोहिया नाई हुए, हम एका बहुत मोहाइत है, बहुत। हाँ, ऐसे नाई हमरे नजरिया में ऊंची बनी ही। हाँ, अपन मान सम्मान ऊंचा किए ही हमरे नजरिया में, ऐसन कब्बो आज तक नाई भा कि हमार बात काट दिया है। चलो ठीक है भाई, जब बनाई है तो कौनो बात नाई है। ये हमार बड़का दुलहिन, तब जाओ, जाओ तू ही लागे से भिड़बो, तब कहूँ 2-4 घंटा में बनाए के छुट्टी पाइबो। तो जाओ जल्दी से भिड़ जाओ, ओकरे बाद में बनाए धारो। पता है ना का का बनावे के है? दाल भात और पनीर का सब्जी और मशरूम का सब्जी, मटर मशरूम, ओकरे बाद में दोस्ती रोटी और काला जामुन बनाए डारे हो, सीमा पाउडर मंगाई दीत है, और ना हो गुझियो बनाए दी हो, ओकरे बाद में और जौन तोहार इच्छा कही उहो कुल बनाए डारे हो, ठीक है? कहित नाई बाटे, बेइज्जती ना होए पावे, हमार नाक तनको कट ना पावे, बड़का दुलहिन बताए देत है। ठीक है अम्मा जी, जैसन आप कहो। बाप रे बाप, 40 मेहरारू का खाना कैसे बड़की जीजी अकेले बनाई लिए दादा? हमें तो सोच के घबराहट होत है, और ये बनाई के देखाइए ददाई रे दादा। इनहीं के बस का है जौन बनाए पाइए, हमरा तो बस का नाई है बाप। और बताओ बहिनी, का हाल चाल है? अच्छे से निबुक गए ना? हाँ, जानो हमरे जौन सहेली कुल आए रही ना, खुश होई के गई, खुश होई के, और हमहू खुश कई दी तार मोटकी पतुआ। हाँ दादा, जानो 40-50 मेहरारू तो आई गए रहिन, हम मुझे लागे रहन, हमार मोटकी पतुआ कुल बना बनाए के धई दिए से दादा। और कुछ खाए खोए कमी कसर होई तो बतायू। हाँ, निराश होई के ना जायू बहिनी। हाँ मौसी, और कुछ खाए खोए तो जरूरे बतायू। हमार भौजी ही ना बड़की, कुल चीज बनाए चुनाए के तुम्हें दी है। हाँ, नाई नाई, पेट तो हमार वैसे भरी गा है, लेकिन दीदी हो, एक ठो बात रहा। बताओ, कुछ मन में ना राखियो, बोलो, तहार बहिन होई सकै। हाँ, कौनो गैर नाई हुई, बोलो, खुल के बोलो, का बात है? कहत रहे ना, हमरे पतोहिया का एक ठो बियाहे में जाए के रहा, तो कहत रही, "साड़ी लाई दियो, साड़ी लाई दियो।" तो हम कहनी कि का करबो बक्सा से यही महंग साड़ी, और जाओ ना, 2000-2500 का तो नीक साड़ी नाई देखावत, कम से कम 2-4 हजार का रहला ना तो समझ में आवत है, और वो का सस्ते नाई मन भावत, महंगे मन भावला, महंगे तो किया खरीद पाई महंगा सहंगा। हाँ, तब तो कहत रहन कि तोहरे मोटकी पतोहिया के जौन एनिवर्सरिया पे तोहर बेटउआ सड़िया दिहे रहा, तो उहे हमरे पतोहिया के दे दिया, तू पहिर लिया था अपन एक आध दुई दाई, बियाह शादी कुल निपकाई लिया, तो ओकरे बाद में दे दिया। अरे बस बहिनी, बस अतने सी बात, अबही हम दवाई दीत है। हाँ, और का करे के दिया ही, धरे रही, हमें नाई चाही। हाँ, हमार मोटकी पतोहिया बहुत सीधी बाटी, दे दे तुरंते, और फिर कही कि नाई लेबे। हाँ, का करी फिर, ओकरे कुल तमाम साड़ी बाटे। हाँ, दे दे एक ठू, चलो बहिन बहिन हुआ अपन पहिन वाले लिया का होई। रुक जा, हम अभी मोटकी पतोहिया का बलाई था। मोटका दुलहिन, ए मोटका दुलहिन, कहाँ आयु? आई अम्मा जी। का हुआ अम्मा, बतावा जाए। ए मोटका दुलहिन, उ का है ना कि तोहरे मौसी के पतोहिया का जाए के रहा बियाहे में, तो तोहार कौनो साड़ी ओकरे मन भाई गया है। जौन बेटउआ तुहे एनिवर्सरिया पे दिहे रहा, तो उहे दे देती अपन। हाँ, मांगत बाटी हमार बहिन, तो दे दियो अपन, पहिर ओढ़ ले, ई का करे खाए। लेकिन अम्मा, उ हमें ये बहुत प्यार से दिहे रहीन। दुलहिन हो, प्यार से दिहे रहीन, त तुहू प्यार से दे दियो उनके पतोहिया के, का करे का है? ना दिए खुआ पतोहिया त कौनो बात नाई है। अरे काहे नहीं हमार मोटकी दुलहिनिया देई, देई, हमार नकिया थोड़ी ना कटाई। अरे हमरे बहिन के पतोहिया तो मांगत ही, और तो दूसर थोड़ी ना मांगत है। देई हमार पतोहिया, देबे ना रे दुलहिन। हाँ, हाँ, अम्मा जी, हाँ, हाँ, हम जरूर देबे। हाँ, हम अबही लेके आई थे। देखियो, देखियो, हम कहे नाई बहिनी, हमार मोटकी पतोहिया कौनो बात हमार नाई काटत, उ लाई देई, हम जानित है, हमें अपने पतोहिया पे पूरा विश्वास है, लेके आई। जा दुलहिन, जाओ, ले आओ, हाली से दे दियाओ, न लेट हुआ था, जाके बाटन न घरे। ठीक है अम्मा जी। ये हमें बहुत प्यार से पहली बार जिंदगी में तोहफा दिए रहे। अइहो मौसी के पतुआ मांगत ही, कैसे हम अम्मा का नकार देई, अब अम्मा का इज्जतिया चला जाई। लेकिन हमें ई साड़ी दिए के बिल्कुल मन ना है, बिल्कुल। ये हमरे पति का हमरे प्यार हुआ। हम अपने पति का प्यार ऐसे कैसे बांट दियाई? ए जीजी, हमें तो बोले चाही नहीं, फिर भी बोलित है कि अपने पति का ना प्यार ऐसे बांटत नहीं है, जानू। जतना तू बूढ़ा के इशारा पे नाचत हियो ना, काहे से नाचत हियो? अतना नाचे के नाई चाहिए, जौन अपने उंगली पे तुहे नचाही है, तू नाचत हियो। जब तुहे साड़ी दिए के मन नाई है ना, तो तुहे साफ साफ कह दिए के रहा। भर लियो, हैं? काहे जिज्जी तू ऐसे काहे हियो? काहे अपन खुशी, काहे अपन प्यार, काहे अपने आप का नाई देखत हियो? इतना सारा काम बूत कुल कई के धई दियत हियो, चाहे अपने आप पे कितना भी परेशानी झेले के पड़े, लेकिन सासू अम्मा का मना नाई करती हो। आखिर काहे नाई अपने बारे में सोचती हो? काहे नाई? आ जिज्जी बताओ, का तहार शरीर शरीर नाई हुए? का ई शरीर थकत नाई है? आ जिज्जी? का करी छोटका, का करी? हम अपने सासू अम्मा के मना नाई कर सकी था। लेकिन काहे? काहे हुआ तो हम नाई समझ पाए थे, काहे? काहे कि छोटका, अगर हम सासू अम्मा का मना कर देब तो हमसे गुस्सा जइहैं, हमार चुगली बुराई दुताई करिहैं यार वार, हमार बेइज्जती करिहैं, कहिहैं हमार बड़की पतोहिया नाई नीकी। अब अभी हम जब काम करी थे दिलो जान लगाए के, उनका मान सम्मान करी थे, उनका बात का वैल्यू रखी थे, हम उन्हें मना नाई करी थे तो हमार बहुत बड़ाई करतिन, बहुत बड़बड़की हमार झारतिन चारों ओर, कबो हमें भला बुरा नाई कहतिन। ई नाते हम छोटका, हम सासू अम्मा के सलाखों पे रखी थे, उनके अंगुरी पे हम नाची थे। अरे जिज्जी, कौने जमाना में तू जियत ही, हम नाई जान पाई थे। तू लाख कह देउ मनइन के साथे, जौन ई कहत हियो ना कि हमार बुराई दुताई नाई करिहैं, तोहरे मुँह पे नाई करत है, लेकिन भीतरे भीतर ना वो बहुत बुराई करत हैं, समझे कि नाई? चाहे मनइन के लिए ना गटई काट के धई देबो, तब बुरा ही रहबो। भगवान इंसान के लिए काव नाई काव करत है, लेकिन भगवान जब बुरा रहत है इंसान के लिए, तो तू फिर भी एक इंसान हो। सिर्फ सुने नाई हो, लेकिन बुराई, बुराई तोहर चारों ओर हुआ थे जानू, और तू यतना करत ही। लेकिन छोटका, हम कबो अपने काने से नाई सुनेन। जिज्जी, चाहे सोचो चाहे ना सोचो, कम से कम अपने खुशी के बारे में तो सोचे के चाही, अपने बारे में तो सोचे के चाही। जब तू अपने बारे में नाई सोचबो तो दुनिया का तोहरे बारे में सोची? बूढ़ा का ही ले लो, कितना तू उनके इशारा पे नाचत हियो, लेकिन तुहें तो अपने अंगुरी पे वो नचावत ही। अब उ सोचे के चाही कि बेटउआ हमार इतना प्रेम से दिहे बा पतोहिया का सड़िया तो रहे दे, ला हम अपने बहिनिया का मना कर दे, लेकिन उन्हें बहिनिया ज्यादा हित लागत ही, पतोहिया दुश्मन लागत ही। देखो कस कहत ही, जाओ लाई के दे दियो, हमारी इज्जतिया ना कटायो, हमार नकिया ना कटायो, कस करत ही। लेकिन पतोहिया का ना, पतोहिया का खुशी नाई देखात है उन्हें, तो तुहे काहे सबके खुशी देखात है? आ जिज्जी, हम इहे जाना चाहित है। बस करो छोटका, बस करो, हमें कुछ नाई सुने समझे के। बस हम ये जानी थे कि हमार सासू अम्मा मांगिन ही साड़ी, तो हम उनके हाथ में दे देई। अभी चाहे केहू के भी दिए उठाई के, तो उनके खुशी जाने। बस हम उन्हें दे दी थे ले जाए के। हाँ, ले जा, दे दियो, बेशक हम रोकब नाई तुहे, लेकिन हम इहे जानब कि तू अपने खुशी के बारे में नाई सोचत हियो। तो अपने खुशी के बारे में नाई सोचबो ना, तो तोहरे दुनिया तोहरे बारे में कुछ नाई सोची। जाओ, ई लागे ले जाए के दे दियो, जाओ। ठीक है छोटका, हमार बात याद रखियो जीजी, नाई जिंदगी भर ऐसे ठोकर खाबू। हाँ, चाहे लाख कह देबू ना तो रहबो गलते। बस करो छोटका, बस बहुत होई गया। हम अपने सास के खिलाफ एक लफ्ज नाई सुने चाहित, बस करो। उहे ने का हिम्मत नाई बाटे कि वह हमें मना कर दिया। आज तक 20-25 साल बीत गए, जौने चीज पे अंगुरी धई दिया, तौन चीज कई के रही, और जौन चीज हमें दई के रही। हाँ। उनका कबो ऐसन हिम्मत आइबे नाई करा। ये जानो उनका हम पर काट के ये घर में हमने राखे ही। और का मौसी, हमरे अम्मा का बात ना पत्थर का लकीर होई जाता है। जौन अम्मा हमार कह दिया थी, तौन हमार भौजी खुशी खुशी मान लिया थी। हाँ, हमार अम्मा झूठे अखिया में से सुइया निकाल दिया थी ना, तो वो जानो पूर हुआ खाए। और तो और छोटकी का दाल पई की जान, कुल जियार पात रहा, कुल मोटकी पतोहिया का रहा, कुल दवाई दी हम, हाँ, खोख होई गई मोटका, खोख भैंसिया, हाँ, दूसरे गोड़ी कहाँ ही, एने मानब महा बढ़िया ही, वतना मुँह पे नौटंकी करी था नौटंकी, कि ऐसे घरा के कुल कमवा कजवा करे, अपन जानत नाई हो, अगर भला बुरा बोलब ना, तो जौन काम काज करत ही ना, उहो नाई करी धरी। हाँ, ई नाते ना, ऐसा मुँह पे पालिसी लगावे पड़त है, पालिसी। अब सरिये का लइयो, कहन लाई के दे दियाओ। मोटका पतोह हमार नाक ना काटियो, गई हिलावे सरिया दिया तुम्हें। और तो और, इतना शादी ब्याह का उ रहा, लेकिन हम मनई तनई नाई राखे रहे, नौकर चाकर नाई राखे रहे, कुल ही मोटकी गधइया भैंसिया से कुल कराएन, हैं? चरवा धक्चार बनी, ले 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 खा खा मोटान बाटी भैंसिया, कौने दिन रात का, हैं? बता तू ही बहिनी। हाँ, सही बात है। आखिर का करे के आई हिन, हैं? दूसरे घर के आई हिन, आराम करे, आराम ना कराई। दीदी बताई देत है। अरे आराम कराई, जैसे देखिला तनी बस सूतत बैठत, तैसे काम काम बताई देत है। आ जौन कहिला तौन खुशी खुशी मान लेथी, कह वही के धई के किनारे कह देथी। हाँ, हमार बिटिया तिनकवा नाई तारा थी, सारा काम वही मोटकी से ली था, सारा काम घर का। हाँ, लेकिन हाँ दादा, एकदम खचुआ के बात ही करत ही, खचुआ के एकदम महे महे महे, लुसरे लुसरे। दादा, उतना तो कचुआ ना चली, लुसरे लुसरे काम करत ही। चला अम्मा, चाहे लुसरे करे, चाहे पुसरे करे, करे के वो नहीं करे, हाँ, नहीं करे। अब जाना हमरे बहिनी के गवन भी आवे वाला है, उहू का सारा भार मटकौ का उठावे का है। लेकिन हाँ बहिनी, छोटकी के देखो बड़ी होशियार बाटी, नाहीं करे धरे खियरत ही, लेकिन मटकी, मटकी एकदम गबत्तू ही, लद्द जेका कहा जात है, लद्द। हाँ, कुल कई के धई के किनारे कई दिया थी। ये कहूँ तो छोटकी पतोहिया बड़की का सिखाए ना दिया है, लाख सिखाए लेवे, लेकिन वो मटकी तो नाची हमरे ही इशारा पे। हाँ अम्मा जी, अरे दुलहिन आइ गयू, लाओ लाओ सड़िया। हाँ अम्मा जी, ला आएन सड़िया। ए दुलहिन, दे दे अपने मौसी के, हाँ लिहे जाए। कहेन चलो भीतरा बैठो और वहीं बोला बतुआवा जाए। का करी, बहुत घाम लागे लागा रहा ना, ई नाते इन्हें घरम ले आए रहन कमरवा में। दे दो पन्नी में कई के सड़िया। हे अम्मा, हम ई सड़िया दिए कत्ती नाई लाए हन, बल्कि ई कहाए आए हन तोसे कि ई सड़िया पहिर के हम जाई था अपने आदमी के साथे घूमे, पिक्चर देखे। पिक्चर देखे? ई का कहती दुलहिन? हाँ अम्मा, अब बहुत नाचन तोहरे इशारा पे। अभी ई मटकी ना तोहरे इशारा पे नाई नाची, ठीक है? तो आज के खाना तू ही का बनावे परी। और ए नंदरानी, अम्मा का हेल्प करा लियो, ठीक है? ए मौसी, अतना कुल बनावल हमार खाए हियो, तो तू ही अपने बहिन का हेल्प करा लियो। अरे दुलहिन, ई तू का कहत हियो? हम निकरे वाली हन घर के लिए, तो हम कहाँ हेल्प कराए पाइब? हम घर में नहीं एक तिनका तारी थे, तो यहाँ कैसे हम एको काम घुसकाए पाइब? हम जाइत अपने घरे। हाँ तो अम्मा, हाँ, अभी तोहार सच्चाई हमरे सामने आइ गा है। अभी फलानी तोहरे इशारा पे नाई नची है, ठीक है? हमहू चली था छोटकी का लइके अपने अपने मर्दन के साथे घूमे टहरे, शॉपिंग करे, पिक्चर देखे। ठीक है दुलहिन। हाँ, हम खाना शाम का बनाई लेबै। तो ठीक बात है, आज से ई फलानी ना वतने काम करिए जितने इन्हें करे लायक रही। अभी हम जीव दई के ना हम घिउ ना ले पाइब। अब हम काम बूत से एकदम दूर दूर तक नाता हमारा नाई रही ज्यादा। हाँ, बहुत तोहरे सबके जीव दिहन, लेकिन जीव के बदले प्यार नाई पाएन, सिर्फ नफरत पाएन, नफरत। आज हमार छोटकी ना हमें समझावत समझावत थक गई, लेकिन हम समझ में नाई आवत रहा, लेकिन अब हमें एकदम समझ में आइ गए। जब अपने काने से सुनेन, आँखी से देखेन, सही कहा है, मनइन के आगे गटई काट के धइ देबो ना तो कौनो नाव निछोर नाई है। आज हम ई जान गएन। चली था सासू अम्मा। हाँ, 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 जाओ, जाओ दुलहिन जाओ। ए छोटका, तोहार बहुत बहुत आभारी, जौन हमें ई एहसास दिलाए कि हमें अपने बारे में भी सोचे के चाही, अपने खुशी के बारे में, अपने सुख दुख के बारे में। हमें खुदे अपन साथी बने के चाही, नहीं दूसर केउ नहीं सोचे वाला है आज के जमाने में। बहुत बहुत धन्यवाद छोटका तोहार। चलो जीजी, इनके सबके सच्चाई तोहरे सामने आइ गया और हमें कुछ नहीं चाही, बस हम तोहार ई दुख है, तोहार तकलीफ देख के हमें बहुत तकलीफ होत रहा, तो आज ई तकलीफ भी मिट गए। तो दोस्तों, आप लोग के वीडियो कैसन लाग? अच्छा लगा होई तो कमेंट करके हमें जरूर बतायो। और हंसत रहो, मुस्कुरात रहो और देखत रहो रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। जय राम जी की।